चली सारे जत्ते भुसैली पुरवा के हैं, ई सब साले लेटरिन के पैसा पाए गए हैं। और आज तक लेटरिन न बनवे तो लेटरिन न बनवे। चली था सबके लेटरिन काट चले, सारे के बहुत हरामी लौंडे होइ गए हैं। मैं देखात उखात ना है का तुमका? अरे मारा पटरा सारे बेल होइ जाई, समझ लो साहेब हैं, साहब लेटरिन चेक करे हैं। साहेब होई हो अपने घर के, अरे, अरे। मारा पटरा बेल होइ जाई हो। चलो लेटरिन चेक कराओ पहले अपन। चलो ने सारे मुंह फोड़ देब तुम्हार मार, चलो लेटरिन चेक कराओ। लेटरिन चेक करे? हाँ, लेटरिन चेक कराओ। तो लेटरिन खाए चेक करी हो कि देख के चेक करी हो? यक्का पटर में हगे मरू साले के, मने लेटरिन खावा थे कि अरे लेटरिन चलो हुआँ चेक कर लियो। चलो दिखाओ, आओ। चलो। चलो आओ। आओ। हाँ, जाओ, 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 घुस जाओ, अरे। घुस जाओ। का साले के पानी वानी ना है का साले के? हाँ, ऐसे होत है यार पूरा, है? मने लेटरिन पाए गो तो सारे के हम का, मने देखे भले के लिए हम अइबे जौन है, तोरे पास इतना पैसा नहीं कि इसलिए टंकी संकी लगवाए दे। की मजे अरे कहाँ तो का है? हमरे पे हमार चढ़ ली हो, और वही बनवाइन है, पैसा खाए लिहिन है उनके, का बोलते बघेलवा के लौंडा कनौआ खाए ली से पैसा नहीं बनवाइन है। का बताई दोस्त, तुमका कनौआ के है ना, अब मार मार दे फोड़ सारे के हैं। जब जानत हो साले के हैं कि लेटरिन कभी भी चेक करी जा सकत है, काहे ना लेटरिन बनवा? मने ये तो ये पल्ला ऐसा लगा, ये पल्ला वल्ला अरे है। अब साहेब नाय रहे तो का करी, पैसा अब खाए लिहा तो लेट नाय धरवाए पावा टंकी। टंकी धरवाओ, जब टंकी गाँव में लगी है, जो है सरकारी मिली है, काहे ना लगवाए बताओ पहले? है, तोरे पास इतना पैसा ना लगवाए ले? अरे हुआँ दरुहे में है ना, जब बचत है तो का करी हुआँ लेटरिन? अच्छा, इधर आ, इधर आ, इधर आ। अरे कॉलर काहे पकड़त? अरे इधर आ, बताइए, नाम चेक करो। हाँ। यू का है, यू का है? अरे नाम बताओ, नाम का है? पतरकू मिश्रा है साहब। हाँ, ना, नाम सही है। सास के नाम बताओ। अरे यार साहब, मैं सास के नाम कौन काम लागत है? साहब को तुम आओ कि हमन को बताओ अरे पहले। साहेब तुम्हें नाव, हम कहाँ कही था हम आने। तो सास के नाम मिले, पता नहीं चली पतरकू बहुत नाम है यार। लुच्ची लफंगी देवी। यू कौन नाम है लुच्ची लफंगी देवी मिश्रा, यू कौन नाम है यार? अच्छा नाम लिखा ठीक, कोई बात नहीं है। हाँ, अरे का कनौआ, कहाँ पर था कनौआ घर तो बताइए। चलो अरे वो लेटरिन कराओ सारे, देखियो एक बार। कोलिया, कोलिया जइहो, ऊपर घूम के जइहो कनौआ घरे। कोलिया, कोलिया? हाँ। आओ दिखाओ। चलो दिखाई था, आओ। चलो। चलो साहेब। अरे तो यार, धक्का दे के ले चलो, चलो आराम से इससे आओ। अरे चलो साहेब। अरे दूर हट लो, चढ़ न लो यार साले के, साहेबान कुछ तो इज्जत करो यार साले के, हाँ। चलो हुआँ साहेब। हाँ, फिर, फिर, फिर। अरे साहेब, चलो बे, चला जाइए यार। हम मार पटरा बेड़ के देबे, समझ लियो, बोटप लाद देब तुरंत अब बे। आओ। अरे चलो साहेब, मार हुआँ घुसे जात हो। अरे साहब, देखातो ना है तुमका का? पता नहीं कौन सारे कोलिया में लेके चले आए हो, दिखाते ना है। यह है घर साहब। यह घर है? अरे आ यार, चलो आगे साले के यहाँ ले आओ, कुन्ने के घर में मेहरुआ है, कूट दे जब हमका जो है। बप्पर। अरे, तू सर पतरकू मिश्रा कहाँ रहे बा साले के यहाँ? अरे, मान लो मुँह तो चला गया। भौजी हो, हो भौजी। ई कुआ ना कटौ नहीं के मर्द न मेहारू में देखी है ना। चले जाओ चुप करो। यू मने कुआ है? ये तो बताओ, मेहरुआ सारे के यहाँ बैठे, मेहरुआ मने मारे आएगी। चले जाओ, कुल खन कटौ नहीं, अक्के में आवा। भाग ली, भाग ली ने, अब्बे कहूँ ईंटा उटा चलाए दी मेहरुआ, तो खपड़ी फूट जी हमार। अरे यार, काय साहब, काय, काय साहब, काय, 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 काय साहब? अरे, का बताई, तुम जे घर में ले गए रहो हमका, हाँ, हाँ, वह मेहरुआ हमारे बदला लाठी चला दिस। अरे, तो तुमहू पहिले न मार घुस जइहो, मर्द न मेहारू देखिहो, तो पीट देबे करी है, का करी हो? और तुम छोड़ दो, भाग गए रहो हमका सारे। अरे, हम मुतई चले गए रहने। अरे, तुम्हरे मुताज वह सही लग रहा है। तो का करी? चलो दिखाओ, दिखाओ साले के यहाँ लेटरिन का चक्कर होगा, साले खोपड़ी फूटी। चलो दिखाओ। चला जाए साहब, चला जाए। तुम दोस्त हमका खाली पूरा गाँव में घुमाए रहो बस, ना ही घरे ले जी पहुँचाई साले के यहाँ जोन है। अरे साहेब, चलो हुआँ खाना ना खाए का ये हो का? अरे तुमरे गाँव आए ना, साले छोटा सा ठंडा पिया दी, साले दिमाग खराब। चलो आओ। साहब, इन्हें ना, इन्हें ना, इन्हें ना। ये कौन लफंगा बैठा, देखो, ऐसे घाट है। को आए रे, को आया है? अरे उठो, खड़ो। तो साहेबान लेटरिन अरे चेक करावे आए हैं। साहेब आए, साहेब आए, लेटरिन चेक करे आए हैं। लेटरिन में घुस के चेक करी हो? अरे तुमसे का मतलब, लेटरिन हम देखबे बनी है कि ना बनी है। अच्छा, हमका पता है, यू लेटरिन के गू साफ करे आए हैं। अरे साहेब, बदतमीजी यार, न मार के हुआँ पटरा बियर कइ दिया है यार। 150 लेटरिन गाँव तुम्हारे पूरी है, ठीक है, जिमा के तुम्हारे खाली नाय बनी है। तो तुम काहे लेटरिन नाय बनवावत हो यार? काहे बताओ, सरकार का चूना लगाओ जुटे हो, बताओ। अरे तो हम का करी यार, रुपया आवा हम खाएंगे। नाम बताओ, फट से नाम बताओ। नाम है छोटू। छोटू नाम है ना? हाँ। हाँ, ठीक, छोटू, ठीक है। तो बताओ, नोटिस कटइहो कि लेटरिन बनइहो? अरे साहब, बैठा जा, तनी पानी वानी ले जैसे। पानी ले? ये पानी का है? अरे पानी यार, ले जाई, बैठा समोसा जा। वमोसा ना? हाँ। अरे, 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 जाओ, लाओ, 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 जाओ, जाओ, लाओ। आए हो छोटुआ, भैया बता, ई साहेब जौन है, ई मारी साहेब जौन है, हाँ। तू और कई रुपया के नोटिस कटी है? अरे पता ना है। कम से कम 1000 रुपया कटी है नोटिस। 1000 रुपया? हाँ, 1000 रुपया कटी है। ऐसा करा जाए, इनका मार गोड़ हाथ तूर दो इनके, हम तो कहीं पानी ले। कोना में नहीं चलो। कोने में, कोने में। कोने में रख दिया, पानी लेके आए, चलो। साहेब, साहेब। हाँ भैया, ला पानी ला। हाँ, चलो साहेब, चलो, पानी, कोने में पानी दी। हाँ साहेब, ये बताओ। भैया, ये भी पानी है। ये जो, इका काटो, इका काटो, हाली काटो, नाम काटो। नाम काटो। अरे साहेब, हाँ भैया, मने साहेब साथी में बदतमीजी कराया था। साहेब होई हो, अपने घर के होई हो। पानी है भैया। अरे साहेब होई हो, अपने घर के होई हो। नाम काटो, नाम काटो। नाम ना कटबा है। नाम ना कटी हो, नाम। अरे साहेब होई हो, अपने घर के होई हो। साहेब होई हो, अपने घर के।